पापा, ओ पापा। अरे क्या हुआ बेटा कालू? मैंने तोसे कहा था कि खेत में आते वक्त पानी लेके चले आना, तू खाली हाथ क्यों चला आया? अरे पापा, हम तुम्हें पानी पिलावे ना आए हैं। अरे बहुत जरूरी काम है, जल्दी भाग के चलो घर पे। घर पे चले भाग के? अरे मेरे सास की, अभी तो पूरे धान की कटाई भी ना हुई है। अरे ऐसा क्या जरूरत पड़ गया तोको जो घर पे लिवा के चला है मोको? अरे पापा, हम का बताएं तोसे, जैसे तुम धान काटने के लिए दरेती हंसिया लेके खेत में आए, वैसे ही चटोरा बाबा अपने घर में घुस आए और मम्मी से उल्टी सीधी बातें कर रहा होए। और हम कहें भागने के लिए और भाग भी ना रहा होए। अरे उसकी हिम्मत बहुत बढ़ गई है, बहुत बढ़ गई है। चल के सुधार देओ, वरना किसी दिन कांड ही कर देगो वो। उसकी इतनी हिम्मत बढ़ गया है कि हमारे घर में घुसेगा, गधड़िया दी गैंगस्टर के घर में। चल, धान तो बाद में कटेंगे, पहले हम आज उसकी गर्दन काटेंगे। 1 hour later. देखो चटोरा बाबा, मैं तुमको कितनी बार मना कर चुकी हूँ कि जब वो हमारे रहा करे तब तुम आया करो हमारे घर पे, जब वो ना रहते हैं तभी तुम आते हो। तुम्हारा आदत बहुत खराब हो गया है। पास पड़ोसी वाले जो देखते होंगे, बताओ क्या सोचते होंगे हमारे बारे में? आखिरी बार तुमको समझाए रही हूँ, चुपचाप चले जाओ यहाँ से। अरे बहू, कब से आदमी, आदमी, आदमी लगाए रखी है। अरे का हम जानवर हैं का? अरे कभी कदार हमसे भी प्यार भरी बातें कर लिया करो। अरे मैं यो कहता हूँ, अपने चारों तरफ देख लियो, एको आदमी ना दिख रहा होए। अरे बहू, I love you बोल दियो एक बार, इस बूढ़े का भी दिल खुश कर दियो। अरे मोरी मैया रे, ई चटोरा बाबा हमसे I love you बुलवाई रहा है। अरे चटोरा बाबा, अरे सठिया उठिया गए हो का? अरे मुंह में दांत नाही, पेट में आंत नाही और आंखों में इश्क भरी है। हमको तो ऐसा लग रहा होए कि तोको मरने के बाद नरक में भी जगह ना मिलेंगे। बताओ, बहू के संग ऐसे बात कर रहा होए। बहुत जल्दी यहाँ से चले जाओ, वरना तेरे प्राण हमारे आंख में बहुत साफ साफ दिख रहा होए। अरे पारो, तुम तो फिर से वही बात कर दी। अरे ये वाला शायरी ना सुनी हो का? अरे कौन कहता है कि बुड्ढे इश्क नहीं करते हैं? अरे कौन कहता है कि बुड्ढे इश्क नहीं करते हैं? अरे बुड्ढे तो इश्क बहुत करते हैं, लेकिन उन पे कोई शक नहीं करते हैं। अरे तो का हुआ, अगर हमारे मुंह में दांत नाही है तो का हम और कुछ नाही कइ सकत हैं? अरे प्यार वार के फंदा में हम नाही फंस सकत हैं? देखो चटोरा बाबा, मोको तंग ना करो। मैं तुमसे एक बात बताई दे रही हूँ, अगर मैं यहीं से चिल्ला के तेज आवाज लगा दी ना, तुम्हारे गर्दन का जो फंदा है यहीं के यहीं बन जाएगा और यहीं के यहीं तुम्हारे प्राण निकल जाएंगे। या के मारी मैं कह रही हूँ कि शांति से यहाँ से चले जाओ और अपने ढोकरिया के पास जाके वहीं इश्क फरमाओ। अरे हम चले जाएंगे, हम चले जाएंगे। अरे कौन सा हम खूंटा गाड़े हैं यहाँ पर? अरे केवल तुम एक बार I love you बोल दियो, हम चले जाएंगे, हम भाग के चले जाएंगे। हे भगवान, मेरो पति पता नहीं क्या कर रहा है खेत में। एक बार आ जाए, सारे के सारे इश्क का भूत इस बुड्ढे का उतर ही जाए। अरे बहू, अरे तू इतनो उदास काहे को है? अरे हमको पता है तुम्हारो पति इतना जल्दी ना आवेगा। अरे गधड़िया एक बार जिस काम में लग जातो है ना, वो काम बिना समाप्त किए दुबारो घर पे ना आतो है। अरे वाको तो आते आते 1 बज जाएंगे, तब तक हम मौज लेंगे, खुल के मौज लेंगे, कोई भी रोकने वालो ना है। अब मैं क्या करूं, कुछ समझ में तो ना आ रहा है। अभी हमको खाने भी बनानो है, अभी खाना भी ना बनाई हूँ। वो खेत में अकेले परेशान हो रहे होंगे, खानो भी तो बना के लेके जानो है खेत में। इस बुड्ढे को I love you बोल ही दूं का? कम से कम तंग तो ना करेगो हमको। अरे मैं तो भोदा को भेजी थी बुलाने के लिए, पता नहीं क्या कर रहा होए। अभी अपने पापा के लिवा के आया ना, हमें तो लगता होए कहीं वो रास्ते में लड़कों के संग खेल ना रहा होए। अरे बिल्कुल बिल्कुल, अरे इसमें सोचने समझने वाली बात बिल्कुल ना है। अरे इधर देख इधर, राजा बाबू तुम्हारे सामने खड़ा होए चश्मो लगा के। अरे नीचे का देख रही है बहू? अरे ऊपर देख ऊपर। देखो ढोकर, मैं तुमसे कह तो दूंगी I love you, लेकिन एक बात हमारो याद रखना, किसी से कहियो मत कि गधड़िया की बीवी मोको I love you कही है। अरे बिल्कुल बिल्कुल, अरे केहू से ना कहेंगे हम, केहू से ना कहेंगे। अरे ये शायरी ना सुनी हो क्या? अरे प्यार करने वाले किसी से डरते नहीं और जो डरते हैं वो प्यार करते नहीं। अरे तुम हमको I love you कहो और हम तुमको I love you to कहेंगे। अरे खुल्लम खुल्ला, खुल्लम खुल्ला कहेंगे। अरे नहीं नहीं ढोकर, टू फू कुछ मत कहियो, वरना मैं बहुत बुरी मान जाऊंगी, बहुत बुरी। अरे ना ना, तुम हमको I love you कहो और हम तुमको I love you to जरूर कहेंगे। अरे तभी तो हमारो और तुम्हारो प्रपोजल एक्सेप्ट होंगे। अगर तुम्हारो कहनो का मन ना है तो मत कहो, हम ऐसे ही खड़े रहेंगे और तुमको तंग करते रहेंगे। I love you Chatora बाबा। अरे बहू, अरे ई का बोल रही है तू? अरे या के मतलब तो हमको समझ में ना आतो है। अरे का मांग रही हो हमसे? अरे ई बूढ़े आदमी को अपने जाल में काहे को रिझाई रही है? हरामजादे, सुअर की औलाद, हमारे बीवी के संग छेड़खानी कर रहा होय और कह रहा होय कि I love you का मतलब का होतो है। अरे तू सब जानतो है, सब जानतो है, हमको देख के उल्लू बना रहा है हमको। रुक, जब तक तेरे गर्दन काटेंगे ना आज, तब तक साले तू सुधरेगा ना। अरे गधड़िया, अरे हम तेरा कसम खाए के कह रहे हैं, अरे या का मतलब तो हम नाही जानतो हैं। अरे हम तो तेरे घर उधार मांगने आए थे, अगर तेरे पास 50 रुपया हो तो दे दियो हमको। अरे हमारे पास बीड़ी ना है, वा के लिए हम पैसे मांगने आए हैं। अरे पापा, ई बूढ़ो जितनो सीधो दिखतो है ना, उतनो सीधो है ना ई। अरे तोसे चूनोबाजी कर रहा है, चूनोबाजी। अरे जब हम यहाँ पर थे तो हमसे कह रहा हो कि चल भाग यहाँ से, तेरे मम्मी से काम है मोको, हमको जानबूझ के भगा दिया। मैं तो यो कहता हूँ कि दरेती ले जाके भोंक दियो साले के पेट में, बाद में जो होगो सो देखो जाएगा। अरे, अरे ओ भैया, ओ भैया, अरे दरेती ओरेती मत छुआइयो हम पे। अरे वैसे भी इस बूढ़े को चलने की हिम्मत ना है, अगर दरेती छुआए दोगे तब तो हमारे पूरे के पूरे जिंदगी खटिया पे बैठे बैठे गुजर जाएगी। अरे जो तुम सोच रहे हो ना, अरे ऐसा कोई बात ना है। अरे चाहे अपनी बीबी से पूछ लियो। अरे ओ पारो, पूरे के पूरे बात हमसे खोल के बताओ, इस बूढ़े ने क्या कही तोको? आज हमारा पूरे के पूरे मूड बनो है, आज पूरे के पूरे बात बताए दियो, आज हम इस बूढ़े की हत्या कर ही देंगे। तुम्हारी कसम खाए के कह रही हूँ कलुआ के पापा, इस बूढ़े ने हमारे संग ऐसी ऐसी बातें कर रहा होय, ऐसे ऐसे बातें कर रहा होय, तुमसे बताने के लायक ना है। अरे मैं तो यो कहती हूँ, या को काट के बोरे में भर दियो। अरे बहू, अरे काहे को मरवाने की चक्कर में लगी है मोको? अरे तेरे ही हाथ में प्राण है, अरे काहे को ऐसे कर रही है? हम ये तेरी बात पूरे के पूरे गांव में सुनतो हैं, तू सबके बहू के संग मौज करतो है मौज, हाँ, और पकड़े जाने पर ऐसे ही आंसू निकालतो है तू। इतनो बुड्ढा हो गया है, लेकिन जवानी कम ना हो रही है तेरो तो। अरे, अरे गधड़िया, अरे मैं तेरे पाँव पड़ता हूँ भैया, तेरे पाँव पड़ता हूँ। आज के बाद तेरे हम घर भी ना आवेंगे और तेरे बहू के संग ऐसी बात भी ना करेंगे। अरे तेरी बहू क्या, और किसी के बहू के संग ऐसी हरकत ना करेंगे। अरे मोए निकल जाने दे यार अपने घर से, अरे मोए काट मत यार। चल चल, निकल निकल, जादो सफाई देने की जरूरत ना है तोको। आज के बाद अगर तूने ऐसी हरकत करी तो तेरे दोनों के दोनों टांग चीर के दो टुकड़े कर देंगे। अरे ठीक है भैया गधड़िया, ठीक है, आज के बाद हम तेरे घर के आसपास भी ना दिखेंगे। तो भाई लोग, बस आज का वीडियो यहीं तक। वीडियो अच्छी लगी हो तो लाइक कर देना। ऐसी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब भी कर लेना। मिलते हैं अगले वीडियो में। जय हिंद, जय भारत।